अरे आओ चली हो सखी क माई, चली खेते को चलबू? अब बहिनी तुहाँ कवन काम लागा खेते को? अबहीं नहीं तो खेते से आइत है, हमरे गोहूँ कटनी परा है बहिनी, सासू पतोह मिलके वह बेटवा के लइके अपने अब दिन रात वही खेते में खटात है, तनिको हमार मौका ना है बहिनी, ना हो, तनिको मौका ना है टहरे घूमे। अरे भली भइल चलतिउ नाहीं हमरे खेतवा में से, तुहूँ चलो दुइ मुट्ठा चना उखारे आओ, ओकर जानतिउ धनवा छीली के, अब खूब बढ़िया निमोना बनवाए लो पतोहिया से ती अपने। हम तो जात है, अब उखाड़ के लइबो बहिनी, आ सुंदर बढ़िया गरम खड़ा मसाला, दालचीनी रिया, लवांग रिया, इलायची रिया, जीरा रिया, जतना कुछ बोले कुल रिया, धनिया मरचा चटक के पिसवाई ढेर का एक कटोरा मसाला, और सईगर के तेल डराई के, और पतोहिया से कहि दिया भूज, और जौन बढ़िया पीस के भूज के बहिनी निमोना बनाई चना के दाल की, का कहे। अरे बहिनी, तू कहि दिहू तो हमरे तो लालच तो बहुत लाग गए, लेकिन अब का बताई बहिनी, तनिको हिम्मतिया नाहीं खेतवा कोरिया जाए को। वह गोहूँ कटनिया परा है बहिनी, बेटवा पूत सासो पतोह मिलके दिना रतिया कही तो है एक दाने हजार दाईं, मनो सुनियो नाहीं का दिमाग से बहिनी, गोहूँ काटी था साई। अरे भली भइल, हमहू नाहीं ध्यान दिहन हो, तनिको ख्यालवा नाहीं परा। हाँ, तोहरे कटनी परि गए गोहूँ, बताओ, तुहसे चार दिन अग्गा पहिले हमरे बोई गए रहा। अरे भली भइल, बौनी जोतनी कुल तहार हमसे अगाही रहा हो। वह तो कही था भली भइल, राय दियो, अब चना का निमोना जाए भाड़ मा। चली हमहू अपने बेटवा पतोह के लेके जुट जाई दादा, थोरे थोरे काटब तो 4 बीघा वराय जाई। हाँ, नहीं तो हर आनी पानी शुरू होई दादा, एक दाईं जो बरसी आई है तो हमार भूसा बर्बाद होइ जाई। अरे दादा, ई मारा हमहू शुरू कइ दिहन, जतो एक्को पानी बरसी है तो भूसवा करिया होइ जात है, भैंसिया नहीं खाती हाली। अब उज्जर उज्जर चानी अस भूसा रही, पूरा सलिया धरे रहत नहीं खराब हुआ। अरे बहिनी ना कहो, अब का कहबू। हाँ, काटे लाग रहे हो, कटुआ नहीं बोलायो। तनिको जह कहे होती तो तोहरे खेते के बगले हमरो खेत है, बोल बतुआ काटा जात। अरे बहिनी, तोहरे खेते कलंक के कुल हमार कटी बा, वो डाँड़े पर रह गया बस। बताओ ले, एक ठो ये हुआ, हम इन्हें कही तो चलो हमरे में से चना उखारी लाओ, निमोना बनवा खाए लो पतोह से। और ये गोहूँ काटत रही आपन, और हम नहीं बताई। नहीं हमरे ना कटनी परि जात इनके साथ में। हम तो सखी सहेलर जान के इनके साथे नेकी करी थे, हमरे साथे गद्दारी करी। घबरा ना, अब कहबे नहीं करब कि चलो हमरे खेते में से चना उखारी आओ, भाड़ में जा। यह लियो, जैसे सुनी हमरे कटनी परि गए, तैसे इनके खबखई बरी गए। चलो बाऊ, पार्टी पार लिहन बढ़िया। पहिले मॉइस्चराइजर क्रीम लगाए हैं, ओकरे बाद मा फेस पाउडर पोते हैं, फिर का बोला लाली लगाए हैं, लिप बाम लगावे के बाद, ओकरे बाद से किनारी बना लिया ना, जौने बोला लिप लाइनर, काजर लगाए हैं आई लाइनर वाला, भवैया मा लगाए हैं आईब्रो पेंसिलिया, बहुत चटक मेटक हाई फाई नाई कहन है, मेकअपवा नाई बूढ़ा देख के जरी मरी है। बहुत ढेर मेकअप कइलो ढोढ़ा बानर यस। उ तनिको नाई जमत। यस हमरे नैहरे हमरे भतीजी के बियाह बा। हम गोहूँ वहूँ कटनी में दादा नाई लपटिया। कि जाने गरहरी गरहरी जाई अपने यहाँ। हियाँ हम दर दवाई करावे के बहाना चली जाई थे। अब उहर से फेशियल कराए के ब्यूटी पार्लर से लौटी थे मर्द के साथे। हमहूँ तनी मनी गरहराई थे, हमरे गरहराई के राज के जानत नाई है। टिकुली लैला, बिंदी लैला, कजरा हाई फाई, ओए, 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 सड़िया करियई के लाई, सड़िया करियई के लाई। ना होई करिया रंग के साड़ी मंगा लेबे। अब कौनो समय टाइम देख के पहिन लेबे घंटा कति करिक्का सड़िया भी हम अपने भतीजिया के। गोरहरी रहब तो करिक्का सड़िया पर अच्छा लागी, ऐसन बात ना है। आह, शीशा में तो चमकी था। ए पतोहिया, पतोहिया हे। या ले आई गई पतोहिया, पतोहिया करत। का मम्मा? अरे उ जानत है रे पतोहिया, अरे हमरे सखी के, ढड़ियारे वाली के, अरे गोहूँ कटनी परि गए। अपने गोहड़वा एड़वा जौन खेतवा के बगलिया रहा नहीं, उनका खेतवा का कुल काटी भई, खाली डड़बक बाकी रहि गए। अब बुजरा, वो बताई ना, इतनी झटरही सखी ही। तो अम्मा तहार कहे के मतलब का है? अरे पतोहिया, तोका तो साफ है समझे के चाही, का कहे के मतलब का हो? अपने बेटवा पतोहे के लइके खेतन जुट के काट भई, डाँड़े कलंग उनका खाली रहि गए। हमार अभी पूरा वैसे परती परा है, कौनो ईड़ी बीड़ी पी के फेंक दी है, जरी जुरी जाई, पूरा भरती डाँड़ होइ जाई। लाली लिपस्टिक काजर लगावे बहुत मौका मिली, चल के लपटिया कटवा उटवाई लियो। का करे, बूढ़ा से जनाए मान होई कि नाहीं काटब। अरे अम्मा, अपन खेत काहे नाहीं दादा, मने ओमा कहे वाली कौन बात है, चला लपटिया काटा जाई। तो जाई हंसिया हंसिया पिटाए लाई, भिन्नही शुरू कर दो अपने लोग। हाँ हाँ अम्मा, काहे नाहीं दादा, लाग लपटिया कटवाई लिया, सही बात है। जाओ अम्मा जाओ, तू हंसिया हंसिया पिटाई लियो। हमहूँ ये कहे अम्मा कि ढेर रोज होई गरा कुछ पोतत पातत नाहीं रहन गलवा पहिया, सबके पतोहन का देखी थे चमकती रहती हैं। तो कहन अब लावा से हमहूँ शुरू करी लगावा गावा करी, जौन से थोड़े गोरहरा आ जाई, वही, हमरे भौजाई एक बिटिया बियाहवा नाहीं है भतीजिया के। कौने आ, बड़के भावा बिटिया बा कि मझिलके कि सझिलके? अरे अम्मा, कह दाई बताई बड़के। अभी वही दिना जौने दिना चुड़ियार वाला चुड़िया लेती रही, वही दिना बताए रहा, भुलाई गई। आ दादा, पुरनिया मनई है ना, इतना सुधिया रह जात। जाई था, पिटाए लाई था, हंसिया हंसिया सवेरे जुटा जाई। जाओ अच्छा अम्मा, जाओ। बूढ़ा, खूब हम कथी की पतुआ कटाई, घबराओ ना, जस कटवाई बेसो तस कलिए माई जाई। मने असो हमरे नैहरे हमरे भतीजी के बियाह बा, हम हरवाहिन यस पहुंची वहीं खटकिन लागी नहीं। नहीं का पता कि हम जाए सुई दवाई करवा बहाना जाए थे, तो दाई मुँह मा फेशियल पोतवा का आई थे। अब की उज्जर उज्जर गोरहर के उतरब, देखा वाले देखत रह जाइए, ये दादा दखिनहा बदली गई। हम तो सोची थे अपने नैहरे ही मेरे आई, वहीं ये फाड़ बाने ही मने मन गांठा थी कि गेहुआ कटवाई असो, गेहुआ रे असो आग लगे जरी जात तो निकरा कोनो बीड़िया पी के फेंक दिया, हम जाए ना परत खेतों। जहाँ ले हुई, तहाँ ले हम ऐसा नहीं कटवाई, चाहे जौन हो। फलाने के पतोहिया के कटवावत ही, उनके काटी भाई, इनके छौछई बरी गान देख के। एको साल मनई मजूर नहीं रखा जाती, पतोहे बोल पे रहत ही। यो नहीं सोचिए कि पतोहिए गेहूं सोहूं कटवाई, बेचारी लाओ हजार खाड़ दे दी, बार बाजार कहीं नहीं, नहीं रे बियाह। चवन्नी कबो पतोह के निस्बती में निकरत नाहीं कि 2 रुपया पतोहियो के दइ दिया। दियल करे तो हम धरे रहा करी सहेज के। अब गोहूँ कटे से बचे कती हमें कौनो गेम खेले के परी। जहली कौनो खेला नाहीं खेलबू दखिनहा, बुजरो तुहें जा कटही के परी गोहूँ। हमें आपन दिमाग लगावे के परी। आय, जैसे चुड़िया पायल खनका, लागत हमरे बूढ़ा आवत ही। लाओ हम चालू हो जाई। आय, अरे माई। अरे हे पतोहिया, अरे हंसिया हंसिया पिटाए लान, अब बड़े भिन्नही चले का कटावे। का बरे पतोहिया, काहे मुँह बना है, कुछ पिरात का? अरे अम्मा हो, अरे ना कथी का, अरे अम्मा जैसा पाँजरी मारा था, अरे पेड़िया जैसा ऐसा ऐसा हुलरा था, जैसा आग गोला धका था अम्मा। अच्छा तो ये पतोहिया, ऐसन करू ना, तय आराम करू, आराम करू। अब हम बेटवा से कह के दवाई मंगाई था, खा लिए, फुर्सत हो जाए तब चले कटाए। लेटी बैठी रहो पतोहिया, आराम करू। अब हम कही था लड़कवा से ती एक गिलास अनारे जूस तोका कत्ती लई आवे, और दुई खुराक दवाई, अब नीक हो जाबे। अब बैठी ना रहो, कही था लेट जाओ, उठंगो, आराम करबू तब ना आराम होई। ठीक है अम्मा। अरे दादा रे, अरे अम्मा, अपने बस में ना है पेड़िया, कूदा था, जान पर था उड़ जाई। का बताई, एक एक चीज हो जात करत है। या पतोहिया, कहू पानी खौलाए के दे दी बोतल में भर के, वही पेड़िया पैसे दुई तीन राउंड घुमाओ, टहराओ, अब ठिकाए जाई, तनिक आराम मिल, पेड़िया नरमाई। अरे अम्मा, वो अरक करक नाई पकड़िया है दादा, ई तू सोचा तू करक पकड़ लिया, करक करक नाई पकड़िया है। अरे दादा रे, पेड़िया आ गया था। अरे अच्छा, जाई था कही था बेटवा से, दुनिया में कौन ऐसन चीज ना जौन दवाई ना होए। अब बयान दी, ठीक हो जाबू। बूढ़ा, तू का जानत छू? हमरे होशियारी का आगे तोहार होशियारी नाहीं चली। हम जाब नाहीं, असो हमरे घर में बियाह बा, गोहूँ कटावे चाहे जवन होए। अब आराम मिला इसे, अब मौज काटी। कटनी भर तो असो नखड़ा बनाए रहा, खेते में नाहीं परक डारा। हर साल कटाई देत रहन गोहूँ, दूसर बात रहत रहा। मने असो हमरे नैहरे बियाह बा, हम करिया करिंगल नाहीं बन के जाब। जानत भैया लोग बहनी लोग, अरे हमरे बूढ़ा ही चाहे केतना हम यार का हम तकलीफ हुए, हाली दवाई नाहीं मंगावे ना लिया, कहे अंगाओ अंगाओ, तुम्हें जुरतिन दवाई चाही। और अब जब गोहूँ कटनी मूड़े पा है, तो भगिन फुर्र से अपने बेटवा से हमार दवाई मंगावे करती। और वस चाहे जतना कही अम्मा, "एक ठो दवाइया मंगाए दे, दवाइया मंगाए दे," कहे, "लग गए तुम्हें दवाई काम।" अब एको घड़ी मिनट नाहीं लाग कि हमरे लगे रुका, फुर्र से भगी, "अनार के जूस मंगावत है, अनार के जूस पी लियो, दवाई खाई लियो," कि मेरे तकतिया आए जा, चला काटा। पतोहिया, हे पतोहिया, हे। अरे दादा, का हुआ अम्मा? हाँ? लायू दवाइया? अरे का बताई, बेटवा मिलता ना है, ना जानी कहाँ है। अच्छा सुन पतोहिया, तब तक एक गिलासा दूध लाई था, पी ले तो, गुनगुना दूधवा आराम करी। तब जब बेटवा मिला तो कही तो लावे दवाइया तुअर। अब तो और हमार देही बनी जाई, जतने दूध पिए उतने हमार गलुआ गोरहराई। खूब गठा हमार, बड़ा बढ़िया आइडिया सूझा हमरे। 3 दिन के कटनी है और 3 दिन आराम करब, यह 3 दिन बचाए ले जाई बस। ए, हे बेटवा, हे झिंगुरा रे, सुन, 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 सुन। का रे माई, कौन सन्यासा लेके त चली आई? हम जात रहन गोबर खाद नावे रे खतम। गोहड़ा रखिया तो तनी गोबर खाद वाद डारी बढ़िया, तो मैं लगाए दे तर तरकारी बढ़िया फरी। अरे बाबू, तर तरकारी तो बोइबे लगइबे करे, ओकर बात नाई है। अरे तोरे मेहररुआ के जानत है, पेड़ुइया बहुत पिरात रे, कहा थी कि ए अम्मा बड़े जोरे जोरे पेड़ुइया पिरात है, मड़ोरा था, उलारा था। जाते वही चौराहा पर से दुई खुराक दवाई आन देते, खाए पी लेते। और सुन, 1 किलो ले अनार ले आए, और नहीं कदो अनार से अच्छा है रसा एक ठो पन्नी में पैक कराई लाई पी ले। हाँ, बस दुई चार रोज अनार खाइए, टाइम लगे ठिकातन है। और बस रहिए ना, रुक जो सब बेजुनिया पी लिए, बिना भर मुठ के बैठ जाइए चम्मच से, जुरते जांगर लागे लागी। तो इतना तत्काल जांगरे कौन काम उन्हें लाग गए, जौन तो उनके जांगर लवावत है? परी ही तो परी रहे दे एक दुई रोज, हमहू तोहू मिलकर बना खा लिया जाई। मने हमरे सखी के देखा था, हमरे सखी के बेटवा पतोह सासु मिलकर काट के वाट के गिराए दही पूरा, वो डाँड़ खाली बाकी रही है। सुनो हमार बात, कहा मानो, जाओ दुई खुराक ओकर दवाई आन दियो, कह दियो कि पेड़ू में दर्द है मेरे मेहरारू के, मड़ोरा था कसिया कसिया। अरे अम्मा, जा ठू बोतले में पानी वानी गरमा दे दे, टहराई ले वही पेड़ुइया पर, और कर कर कोई बस सही हो जाई। अरे उ कुल नाई हुआ, ओकर पेड़ू की तो कम गए लगारो घर धइलिस, या कोनो बात परा, अब पिरात है तो पिरात है, तू दुई खुराक दवाई आन दियो, और एक ठो पन्नी वहिया दुई ठो अनार छिलवा गराए लायो, हम एक गिलासा दूध दे के आई पिए दिबे, और बौरहा ना बनो बौरहाऊ, जानत हो, खाए पी लेवे तकसिया आए जाए, मिलके काट डारो। हाँ रे अम्मा, सही कहत ही था। रुपया पैसा थोड़ तार बचिन जाई, 2-3 हजार रुपया हमरे ससुरारी बियाह बा, अपन वही से अपन चला जाब कि नहीं? और का, 2-3 हजार मजूरे के देबो, वो 2-3 हजार बची जाई बाबू, अपने ससुरारी चला जाओ, खर्चा हइये है। अच्छा जाता है अम्मा, जाता है, कोनो गलत ना कहत है। हम जात है, पहले जाई खेते में खाद पटक आई और जाई था दुई खुराक दवाई आन दी था। हाँ तो तनी बाबू जल्दी करो, हाँ जल्दी ठिकाई जाओ बस। और देखो चार जने मिल जाए, खड़ा होकर गप्पा ना लड़ावे लगे, डायरेक्टर घरे आयो। हाँ हाँ ठीक है अम्मा। इस कहा है महतारी वहतारी का जीवन में बहुत जरूरी है। देखो अम्मा हमरे सलाह दे दीस, 2-3 हजार रुपया बाबू बचाई लेबो, तोहरे ससुरारी बियाह है, काम आई जाई। जब तक हमार महतरिया जियत ही तब तक हमार कोनो टेंशन ना है। पतोहे कती दवाई अनार के जूस मंगावत ही, अब बयान दी था। आई गयो बाबू, अरे तोहरे बाट जोहत रहन, तब से ऐसे बैठी है, जीव नाई लागत है। अम्मा, हले, ले दवाइया खिया। लाओ बाबू, लाओ। और हई पन्नी में अनार के जूस लाई आई, गिलासो मुल के पियाई दी। अच्छा बच्चा। ले पकड़ अम्मा, अब हम चला जाई खेतों, खदिया छितराई वही कठरा बोरा धई के चला आई गोड़वा। जाओ भैया जाओ, हम खिया पिया दे दर्द भाई, तू जा अपन काम देखो। खाए पी के कह दे आराम करा। वह तो बाबू ठिका जाइए तब तो कोनो काम करी। हाँ। उठ जा पतोहिया, उठ जा, दवाइया खा ले तो तनिक फुर्सत मिला, आराम मिला। हई अनारक जूस पी ले, अब अनारक जूस जोरदार फायदा करी। अरे दादा रे दादा, अब का होई? एत्ता ते एत्ता ते कैप्सूल लई आए गाय भैंसिन वाला। खाब तो नहीं, चाहे जौन हो जाए, काहे से कुछ भइले ना है। अब अगर खा लिहन तो उल्टे मरे लागब। अम्मा, लाओ दियो दवाइया, अ धइ के जा, हम खाई ले। अरे नाही रे पतोहिया, वैसे तोरे दम नाई लागत बा, हम खोल खोल दवाइया दे दी त खाई ले। अरे बाबा, ये वैसे नाई काम चली, लागत है कौनो गुण लगावे परी, बुढ़िया उठी नाई यहाँ से। अरे हो देखो अम्मा, रसोइया मा दुई बिलारी बच्चा लइका गा। अरे दादा, ये अम्मा, अब दूधवा दवा जुठारी दी। नाई देखात ही रे पतोहिया, कौने ओर? अब लाओ झट से दवाइया, ब्लाउज हम खोस ली। कौनो ओर तो नाई देखान रे पतोहिया। घोट, घोट। अरे अम्मा, बीचों बोल परी, अब तो सुसनी चढ़ जाती है, दवाइया खाते रहन। चलो अच्छा, भल भर खाई लियो, आराम होइए। अब भले तू अनारे जूस पियो, और हम जाई देखी कौने ओर बिलरिया आवे। अरे अम्मा, बिलारी उलारी क्यों रखा है पाहा, कौनो ओर घुसुक दिए, वही लड़कन लइका आपन। तू लाओ पन्निया में के अनारे जूसवा कुरो, एक गिलास हम पी ली। तब गिलासो लिहे जाओ ना अम्मा, एमा पानी डाल दियो ना, करिया हो जाई गिलासवा। अनारे में आयरन होता है, बर्तन वर्तन करिया हो जाता जौने पिए रहो। हाँ, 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 सही कहे। अच्छा लाओ कुरई दी, पी लियो। ये बाबू झिंगुरा, अब नाई मान का हरिया, ये हरियन का तनी कच्चा है, अबहीं उतना पूरी तरीके से पाक नाई है। अरे अम्मा, झुरात टाइम लागी, दुई रोज का कटनी है, काट के गिराई दो तो झुराई जाई, चाई माई होई जाई। अरे बाबू, हमार अब हिम्मत ना है बच्चा, करिया पिराए लाग, सिया वसिया ही चोरवाई दिया है। आओ चलो चली घरे। हाँ, कानी का होई गए, अनारे के जूस पियान, ताकस के गोली खवान, तब बोनाई वो अभी उठल। हम तो कही था ना रे बाबू, ऐसन कुछ करू, लई जाओ का कोनो बढ़ाने अस्पताल में दिखाई दे, केन ओकरे पेड़ुए नस वस चढ़ी गए हो रे। अरे बाबू, तोर मेहररुआ बड़ी गोहूं कटैया ही रे। अरे छटक छटक काटै ली, दुबर पातरी बाय ना। अब हम बूढ़ मनई उतना थोड़ा चटकी से काट पाई था, ओका ठिकवाओ कैसो। इतना कुल गोहुआ हुआ ओकरे लिए कुछ ना हो, मार पड़ेल धई दी। अरे अच्छा चलो घरा, घरा पहले चलो, कुल्ला उल्ला करी, तब देखी त काव करे का काव नाई। आव अम्मा, घुसुकी आव। हाँ बाबू, चलो तनिक आराम करा जाए, तब फिर देखा जाए। लाओ मोबाइल में देखी कितना गोरहराने कितना नाई। अरे ददई, अरे बपई, मारे खुशी तमरे अमात ना, अरे बपई रे बपई, हम सांवर ही रहन, ललका जीजी, बड़की जीजी इतना गोरहर नाई रहन, बाकिल तो बाऊ गोरहरात है हो। अरे दादा रे, एक गिलास दूधवा कहाँ जाए, रोज हमरे बूढ़ा दिए थी चीनी मिलाए मिलाए। अरे दादा हो, अनारे के जूसो पियावत थी, ताकस के गोली। अरे सोचत थी कि हाल ठिकाए जा पतोहिया, गोहुआ कटावा, 1 बीघा काटत के हगनी मुतनी पड़ी गए दोनों जने के। थक थक रोज चला आवत है खेते कुआर से। अभी हमरे नाव परा है, अभी दुई रोज का कटनी है, दुई रोज कैसो और मार ले जाई तो मजा आ जात। अब जाई बाऊ, नहीं अवता हुई है, बूढ़ा हमरे गोहूं काटत काटत थकई बड़े जोरे। अब बकिया तो ददई अपने चेहरे गोरहराई देख के गुलाबी गुलाबी गाल लइके नहीं। अरे अरे दादा, उतरब तो अब की तो सब नजर आएंगी। लाओ भाग जाई, नहीं तो आए पर ही ये कहीं मोबाइल लेके पड़ी लाचे थी, ये कहाँ बेराम ही। अम्मा, ये हया लंगिया मोबाइल लेके का करत रही रे? अरे आए रही होई टट्टी फराकत, का हिसाब लिया था हो। और मोबाइल अब जौन चीज हो सब हाथ में लिहे रहा था, कहाँ धइने हर बार हेराई जाए। चल अच्छा, सही कहा थे। अरे बाबू, तांवरी आवे लागत है रे। अरे तो अब सुता रे, कबर खेत में मेहनत करके आवत हूँ, खानो नहीं मिला तो तांवरी नहीं आई। चलो। अब करवट लाई ली, अब उतर हुई है उनके लोग खेत से। ये पूरा आई गए सब है। अरे अम्मा हो, अरे अम्मा, कान के दयो लपटी आई, यहाँ लागत है बचवाई नहीं करा। उठाई ले जाता हूँ, ठीक है, का करब जी का, सबके मुड़े भार होई रहा है। उल्टे भरी जवानी में यहाँ सबसे सेवा करवाई थे रे दादा। बाबू रे, हम तो कही था, देख कोनो बढ़िया डॉक्टर एक पता कर अपने दोसन वसन से, तो कोनो पियड़ू का बढ़िया डॉक्टर हुआ तो ले जा दिखाई दे। जाना थे बड़ा नुकसान होता बा, ठीक हो जात तो कटवाई दिया हाली हाली। हम बूढ़ मनई जैसे दुई पहटा लगाई थे तैसे हमरे जाना थे झुनझुनी पकड़ लिया था, जान परत है जैसे लकवा मार दी रे, सुन्न हो जाता हथवा गोड़वा। हाँ, बूढ़ा बोलत के दाई नाई सुन्न होती। हाँ रे अम्मा, सही कहा थे, बड़ा तकलीफ होई गा है अन्ना। पतोहिया, कुछ खाए पिए रहे? नहीं अम्मा, कुछ बनल ना है तो खाए पी का। अरे आलू उसिन के तरकारी भात बना गए रहन, देखे नाई ता रसोइयों में नाई उठ के गए रहे। जब खाबू पीबू नाई तो जंगरा कहाँ से लागी, खाए ले होती उठ के। अम्मा, जब जंगरा नाई लागत है तो कैसे परोस के खाए रे? ए हाँ रे बाबू, अच्छा लेटी रहो, हम लाई थे परोस के। और बढ़िया डॉक्टर का पियड़ू वाले कहूँ पता करवा दिखवाई दी थे, जल्दी से ठिकाए जाबू। का बताई, हाली से ठिकाए जाती, चलती लपिया कटवती उटवती, हमार बहुत अकाज होत है, हमार नुकसान होत है, का बताई हम। अम्मा निकार, हमरो आई था। हाँ, हाली से। बूढ़ा, बस चाहे कितना कुछ दुख पीड़ा पड़े, तो सुभायो नाई परोस के कहियो दे देत रही कि लाओ चलो पतुआ हुआ, हम ही परोस के दे दी खाई। अब गोहूं कटनी देखो, दौड़ के रही परोस के लावे हम कट्टी, कि हाली से ठिकाए जा चले दता है। नजरी का कैसनी डोला होए गहन का गोहूं नाई काट के वरात है। सोचे थी हाली से ठिकाए कटवावे। यहाँ सूतत सूतत उल्टे हमार और करियाओ पिराए लाग। तब वो हमरे बुढ़िया मनई मजूर लगवा नाई हाली से कटवा पावत ही। हाँ? कब तक ऐसा हम नखड़ा बनाए रहब? आ हुई, दो चार रोज और सही, बनाए रहब। सुते सुते खाए मिलत है, घाटे कौन है? पतोहिया, ए पतोहिया, उठ रिया, हले तरकारी भात एकदम सान ला है, चिम्मच लगा। अम्मा घिया हुआ मिलाई हूँ। हाँ, मने काहे नहीं घिउवा मिलाए, तब तो तोहरे ताकत आई हाली ठीक होबू। हले ले, त खा, हमहू परोस के आए बाटी बेटवा खात बा, हमहू जाई खाए ली सथवा करे। अम्मा ढिया है, उतना नाई खा पाई। अभी एक गिलास दूधवा दे के गए रहे, पियन उ पचा नाई। अरे खाबू नाई तो कैसे जल्दी से तकसिया, ताकत लागे के चाही कि नाई लागे के चाही? लियो, हले जबरदस्ती खाए के चाही, अरे बढ़िया। और थोड़े तरकारी भात तोप दिए है, फिर दोहरिया खा लियो जब भुखायो। हाँ, बुजरो जल्दी से टिकाती, चलती कटौती गोहूँ। ये बाबू, ऐसा नाई काम चली रे, हम तो कचाई गए। तोका तो देखे हमरे डर लागत है कि अब कह देबे, "चल अम्मा, दुई पहटा और मारी आओ।" अब हमरे मान का नाई है बच्चा। तब का होई अम्मा, कहू तो ना होई, बहिनिया के बोलाई ली, कटवाई दे दोनों जने आई के बिटिया दमाद तुअर। हाँ रे बाबू, अरे भल चेते, हले ले फोन लाई ले और लगा, चली आवे बिटिया दादा कटाई दे, और कह दी दमदुओ का लई आवे, चला हमें दोनों परानी। हाँ, हाली सवरा वरा जा, वो बेरामी माई वन्हा धरे बा, यहाँ कटवा अटवा दो बाबू, तब अपन लइका जाए दिखाए सुनाओ, कहूँ नरे डांडरे परी ही तो परी रहा। अगर कौनो वर्ष ठिकानी, तो अपन 1 बीघा और बची चल के कटवाई हैं जब ठिकाई हैं। ला अच्छा दे फोनवा। हेलो, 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 तैं बोले रे अम्मा तो। हेलो, हेलो, हाँ, हाँ भैया दमदू। अरे जी सुखी रहो भैया, सुखी रहो, सुखी रहो। यह कही तो भैया, हमरे पतोहिया के तबियतिया बड़ा खराब होई गा दखिनहिया के। तनिक बिटिया का लइका चला आया उत्यो, यार कटनी वटनी ऊपर है बाबू ना। अब अरे अबहीं कहाँ 1 बीघा कटि पाए, अबहीं 2-3 बीघा परा है। सोची तो उठे काट उकाटी तो हरिया 2 बीघा और कटी होत, 1 बीघा अपन उकाटती। अरे तो ठीक है अम्मा, टेंशन ना लियो, चला आई तो दोनों परानी कटवाई दी, ओकर कौन बात है। हाँ, तनिक दमदू जल्दी किहो। देखे रे बाबू, धनी धाकड़ मनई भई का आवत हमको कटावे। अरे कितना धनी धाकड़, हम दिल्ली बम्बई कमात है तो हम पैसवा है और का। अरे वो है मने जेकरे हाथे में पैसा रहे ते जानो धनिये धाकड़ है। चलो अब जरा नहीं चिंता भाई, अब बिटिया दमाद है मिलकर कटवाई दी है। हाँ, और आए काट वाट के देखात तो नाई तोहरे क्यों है हो, आई गवा के क्यों अगुवनियों में नाई ठाड़ है। अरे तू ही रोक दियो, हवा देखो हवा भौजी लेटल ही, यार सही बहुत बेराम ही है। चलो अच्छा, तनिक और घुसकी तब देखी सरहज का हाल चाल। अरे नंदी नंदोई आए गयो, उठ के एक पसर पानी हो दिया लायक ना आई है दादा हो। अरे कौनो बात ना है सरहज, आप आराम करो आराम से। आराम करो आराम से। ये भौजी, अब तू टेंशन ना लियो, हम आ गए ना, हम गेहूं कटा दिया, अब खानो पानी बना दिया करब, तहार से वो पाती जितना हो सकी कह दिया, तू चिंता ना करो, ठीक हो जाबू। दई कुआ पहुआ हो जात है, के चिंता का करे। अच्छा बहिनी, नहीं चिंता कह दियो तो नहीं चिंता होई ना। हाँ, तो तू टेंशन ना लियो, हमरे दू जने जाए तो पानी रानी पी लिया, कोनो कुल देखा, हम नैहर हुए, कोनो मने, कोनो चीज चोरा लुका थोड़ा ना है हमसे। हे, चलो हो गटई निहुरा सरहज के मुँह ना निहारो, चलो कुछ दे पानी धानी पियो, आओ। हाँ, जाओ नंदोई, कुछ खाए पी लियो। हम नहीं खोई तले के दौड़ी था, बहुत पछताई था। अरे कौनो बात ना है, ठिकाए जातू तो दौड़बे करतू, ओकर कौन माख है। हम जाई था पानी वानी पी ली था, खाना पानी खाई ली था, टेंशन ना लियो। हाँ, नीक होती तो दौड़बे करती, लेकिन का कर। अरे अच्छा चलो, 2-4 रोज अपने ही हाथे खाए बनाई लिया जाए, कोनो दिक्कत ना है। चलो हमार बिटिया दमाद लोग आए गए, हमार जीवन निश्चिंत हो गए रे हमारा बच्चा। वो ठीक हो तो 4 रोज के बदला 8 रोज लागत काटत, अपने घर ही में नहीं रही काटित कवन। बाकी तो ओकरे ऐसन बेरामी माई धरी की ठीक होए नौवे ना आई थे दहिया ओकर। टेंशन ना ले अम्मा, भौजी कटती दुई हाथ से यहाँ चार हाथ आई है। अब कौन टेंशन लिया है, कटवा अटवा देब तुअर। हाँ, और का, वो तो हमहू कही था। तब आओ, चलो बच्चा लोग। अरे अम्मा, अब चल रही है, अब नाई मान कहा है। अरे अम्मा, अब थका बड़े जोर लाग गई है, ढेर रोज बाद हमहू कटाई थी, नहीं रे, काटा काटा रहन मेरे ससुरे हुआ नाई काटा अटक परत हम, हमरे के हम मनई मजूर लगवा के हमरे बूढ़ा कटावे नी। और हंसिया हंसिया कहाँ धरे? अरे बहिनी, तू तो जौन मेरा हदन कवाई दिहू, हम्मे दादा 2 रोज काटी उकाव की थक गयो। तोहरा सब बुताई गए। हंसिया हंसिया हम ही खेतन चोरवा दिया करी था, लइका रोज रोज घरे जाई लाई, वहू हेराए, हेरी घंटा भर ऐसे निकल खेतन चोरवा दिया करी था। केहू से कहे वो है ना, नहीं तो बहुत जनी जाने रही है खेतन चोरवा का होती तो हमार हंसिया चोरा ले जाइए। चलो, तनी बेर करू तेल हाथे हाथे में लगाए, मार छछराए लगा। अब आदत आदत नाई है, बियाह गौन हुए के बाद आदत आदत छूट जात है। यही नहीं रहन तो काटत रहन, ससुरे तनिको काटी काटी नाई कुला माँ। अरे जा, हमार आदत नाई है, यही शौकियन चाहो काट दिहन। बहिनी, 2 रोज बड़े हौसिल्लस काटी हुआ हो, अब थकी गयो दोनों जने। अरे हमार बच्चा, खीरा खा ढेपी ना तीत करो, अब यह पहटवा सिमनवा देखात है बस, 2 रोज के कटनी और है, ज्यादा ना है हमार बच्चा। ओकरे बाद मना होई रहो, मना होई चली जाओ, हमार बच्चा तोहरे ऊपर है। अब वह महतारी, वह महतारी तकलीफ सोच के चाहे जौन हुए, भाईवा महतारी मुँह ताकित है, नहीं तो जनी खटिया धरे ही, अब तक हम चल दीत। उनहु के रोज सुबह शाम तेल मालिश करीत है, कान कब बेरामी माई मन धरे ठिकाते नहीं। अरे कहूँ दामाद जी अपने ले जाते देखा सुनाई देते वन्हा। अब यह करही खा, अब हम तो कही तो 2 रोज के कटनी छोड़ के पहले चलो उनके दवाइये कराई दी। हाँ, वह हम कही था। जानते हैं, रोग वोग पालक ना चाहिए, रोग वोग का तुरंत निदान करो, देखा सुना दे, ठिकाए जा जल्दी, अब हमें लपटिया कटवावे, हम जाए अपने घरे द्वारे, लड़कन छोड़ छोड़ आ है छोटवा। आओ, अच्छा बच्चा, चलो घरे, अब सुताओ, तब दर्द दवाई कराए, जब बुजुर्ग तब फिर कटनी शुरू होई, का करी? हो सब क्या कह रही, सब बुताई गए। ए भौजी, खाए वाई लियो ना, अब तुहन डांगरी में देखावे आज लग जाई है, कहा था, अब गेहूं कटनी अटनी, अब 2 रोज ऐसे परा रही। अरे नाही बहिनी, लाग लपटिया कटवा सटवा लियो, छोड़ो छाड़ो ना दादा, नहीं कोनो बीड़ी सिगरेट पी के फेंक फांक दी है, गेहुआ में आग लाग जाई, जरी जाई, गेहूं मारी होई जाई। अरे नाही सरहज, हेलो खा लियो, कौन हमार मेहरारू लिहे ठाड़ ही, और चलो आज तुम्हें दिखाई दी, तू ठिकाई जाओ, गेहूं वहूं चिंता तू ना करो, कटे चाहे ना। अरे नाही नंदोई, काहे परेशान हो, हम परी रहाई दियो, हमार मरी नाही लाग बाकी मरिया, 2 रोज और जियब, ऐसन बात ना है, ओकरे बाद काट वाट के नहीं चिंता हो, तब चलो सब जने दर दवाई कराओ, टेंशन ना लियो, खात पियत हई, जैसे है जंगरा कस के बाढ़ा हुमुक के, तैसे उठ के बैठ जावे, नीक हो जावे। अरे सुनो तू, उनहु लोग मनई हुआ, आदत आदत ना है, काटत काटत गाहे थकी, अब 2 रोज आराम करी है, तो हर 2 रोज काहे ना तुम्हें चले दिखाई सुनाई दे, तुम ठिकाई जाओ। अरे दादा, ये लागत है बनाई छुट्टी है। का भइ, आज एकरे अंजो नाई सरकत बा? कही तो है अम्मा कि भर पेट खाइ ले, 1 घंटा आराम कर ले, ओकरे बाद चला देखाइ सुनाइ दी। हाँ दादा, लइ जाओ दुइ तीन जने, देखाइ सुनाइ लाओ। अरे अम्मा, हम कही था खामखा ही परेशान ना हो, परती पड़ जाई, गोहुआ जर जाई दादा, कामे ना आई कुछ, मंजा नुकसान होइ जाई। दयू बैरियो बहुत बहे लागे है, एक फिनगी अगर परा दादा तो पूरा सत्यानाश होइ जाई। बात मानो अम्मा, पुरनिया मनई है उ, जानी, नुकसान होइ जाई, मूड़े प हाथ धइ के बैठे परी। हम्मे आपन दुख आंगई लेवे देव ऐसा। अरे तो उठ के खाइ लो, दहिया पोढ़ाए, और देखावे के तो बात तुम्हें डांगडरे लगे देखाइन देख। हाँ, उठ के खाओ एक कवर, तो जाई हमरो लोग खाई, ओकरे बाद गाड़ी घोड़ा बांधा बा, चलो देखाए लाई। उठ जा भौजी, मने ठिकाए जा दादा, दुइ चार रोज और हम इन लड़कन छोड़ के आए अपने बूढ़ा बल पर। उठ जाओ, उठ जाओ, सरहज खाइ लियो। अरे हम आई हो, अब नखरा करे ना आई छुट्टी है। अच्छा दादा उठी था। हेलो, हेलो, हाँ, हाँ अम्मा, हाँ अम्मा नमस्ते। अरे अम्मा, अरे हम आरामे में हई रे। अरे गोरहरा चक्कर में ना। अरे तो कान कोने बिल में घुसल गए, तनी नटकौरे माँ। हाँ, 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 वही सुनात है, वही सुनात है। हाँ, वही जहाँ कहूँ ठाड़ है, वही ठाड़ रहिए, पूरा सुनात है। हाँ, हाँ, तो यह कहत रहन कि गोरहराई के चक्कर में अपने बुढ़िया से नखड़ा बनाइ लिए रहन। अरे मोरी मैया, हे बेटवा, हे बिटियावा, अरे हे देखरिया, ई तो नखड़ा बनाए रही। अरे अम्मा, चुपाई मार, चुपाई मार, पहले पूरी बात सुन। पकड़ी गई रंगे हाथ, उनके पाप का घड़ा भरी है। अब चुपाई मार के सुन, तब न बताई था। हाँ, तो अम्मा नखड़वा बनाए रहन, वो भतीजे बियाहवा नैहरवा है नाई। यही नाते नखड़वा बनाए है रे अम्मा कि खूब उज्जर उज्जर गलुआ लइके उतरी। हाँ, बहुत जनी फुसुर फुसुर हमरे ऊपर करत रही ना कि दखिनहा वैसे कैसे रह गई दादा, नाई बदली। अब की देखाए सबका कितनी बदली है। और ललका दीदी का जुल्फी कटाई। अब की बड़े फैशन से उतरब नैहरे रे अम्मा। यही मारा अम्मा नखड़ा करे रहन दिया, एक एक गलासा दूध और विटामिन का गोली, और का बोले हमरे बूढ़ा बना बना खाना अम्मा खवावत रही है। अरे ऐसा ही नंदिया का यही, वह गोहुआ कटवावा चाहती रही हमसे, यही मारा हम लम्बा नखड़ा मारेन। हम कहेन दादा, जब तो हमार अंगुरी अंगुरी कुल खियाए जाई, काटत काटत कुल वहीं सुतरा उखरी, और मुँह देखा लायक नाई रही, हमरे नैहरे अभी हम कटाई ना, ये सब गोहूँ चाहे जौन बोले कि नहीं अम्मा, हमरे बुढ़िया, अरे मजूरी दादा, बचावे के चक्कर में, हमें, अरे खवावत यहाँ, मजूर ना बंधा करक पड़े। अरे अपने बिटिया कान लिए रही कि तब तक बिटिया दमाद कटावे, तब तक ये बुजरम ठीक हो जाए। अभी एक बीघा हम कत्ती छोड़ दिए ही रे। अब का करी रे अम्मा, हम्मा बड़ा जोरे टसंदाव दिए बा आज, हम्मा लइका सब जने पकड़ के जात हैं डांगडरी में। अब हुआं से देखा सुना के लइहे कि इनका पेड़ू पिरात है, ओकरे बाद तो अम्मा अब हम्मा एक बिघावा कटावे के पड़ी। हम तो सोची था ना रे अम्मा, हम जैसे हुआं से आई, तैसे तो इन बेरामी नखड़ा मार के हमरे लगे फोन लगाई देते और अपने बुढ़िया से तोका बात कराई दी, कह देते हमरे बच्चे भेज दो, हम आवाची है कि जने अम्मा हम चली आई रे और 8 रोज तोरे लगा रही, तोहरी कहरिया कटी वटी जात। हे माई, अम्मा वाली तनी हरिया मुहा करो तो। अरे बाप रे, हे अम्मा रख रे, हमरे बुढ़िया का वजिया पिछवा सारिया लागत है, सुन ले। काट रे काट। कहो बुजरौ नहीं के तू बूढ़े पुरनिया हमसे तू नखरा बनाए रहो। हमार बिटिया छोट छोट लइकन आपन छोड़ के अपने ससुरे आए बा हियां गोहूं कटावे। कहो मने तुहना खड़बा कई का काव मिला नास भाई। अब घबराओ ना दखिनहा भौजी, हम तुसे अब जौन खेतवा में तोरे मजूरिया लागत ओसे दुगना लइके तुमसे जा। हम नीन नीन लड़कन आपन छोड़ के आए रहन कि हमार भौजी बेरा ही। माई नहीं कहिया तू नखरा बनाए, तोहरे सियाम चूर रहन हुआ कहा चुआ मारे बोलाए ले। बेरामी बहाना मार दे हम आवाजी है। माई नहीं कब तू ही लागे जाओ अपने नैहरे। अरे हमार अम्मा, अम्मा ही लागे नैहरवा ना भेजो। बस 4 रोज का जइबे रहन अम्मा बहनवा मारी के। और जब यही लागे से जब हुआं परी रहब तो हम अपने भतीजे बियाहवा भरम पुरान चिरान होई जाब। माई नहीं का हराए चक्कर में इतना बड़ा नखरा मारी, हीरोइन बन के अब की तू उतरबू। रहो गुजरो, चलो आज से तू अब गोहूं काटो। हाँ, कि तो अपने नैहरे जाओ ही लागे तू, और 2 महीना आवे नाव ना लिहो, बियाहे भरो ही परी रहो। और कि तो चल के कटाओ। हाँ, चल के कटाओ। दमाद के मने हियाँ आए रहे तोहरे नंदोई मर्दू हमार, मनु बेचारू गोहूं कटावत है कि चलो सरहजिया हमार बेराम बा। चलो ददाई, चलो, चलो हम कटाई दी, लेकिन गाँव वाली मनइन से कहो ना कि ऐसे यहाँ ही। का करी ददाई, ना को नखरा बनाए। जाई था 10 फेर मुँह में कपड़ा लपेटे लेबा, पगड़ी बांधे लेबा, आ हाथे में गला बसावल अब से लगाई लेबा, तब काटो गहुआ ना करी खाई जा।